जानती है? इनके देवरऊ बियाह उआह करावे ला अबे ना, अगर बियाह करा दीन जाए ना, तो बूढ़ा और अपने मन का होइ जाए। हाँ, वो ऐसे उनका मया थिन ज्यादा, अपने सबका ना पूछतीन। कान कहाँ छोटी चली गई, कतौ देखात नाहीं ना। छोटी, ए छोटी। का बा दीदी? जात ही बाजार। हाँ। हाँ, तनिक ले आई गोहूँ वोहूँ, जात ही बेच ओच के लेके आउब सब्जी उब्जी, कुछ खाओ खुद बताए दे ले आउबे। चला ठीक बा, एक ही टिकिया ले आउ बस। हाँ, बस टिकिया के? हाँ, टिकिया ले आउ ना, पैसा वैसा बचे तो चाउमीनिया ले आउ। चला ठीक है, और देखू बूढ़े जान ना पावे, चोरा के लेके जात ही बेचे, नहीं जान जइहैं तो बहुत गरियइहैं ओए। कोनी जाबे करबू तो दुअरवा बैठिन बाटिन। जात ही ऐसे ऐसे कि निकर जाब, सेवारी में ना गए हो, दुआरे होइहैं त ना दिक्कत है, चोरा के निकर जाब गली से। चला ठीक बा। और देखो उनके कानो कान खबर ना पड़े के चाही, नहीं जान जइहैं ना बहुत गरियइहैं। का करी, पैसा कौड़ी हइये ना बाटे, एको जने देबे ना करते तो का करी। सही बात, देते ना उन लायक सब अपने अम्मिन का दे देते ने, नौ बाटे ना लाइए, पहले अम्मिन का देइहैं। साग भाजी कुछ लउबे ना करतन, कहिहैं नीक नीक बनावा, अब का करी, जात ही बेच खोच के ले आउ थोड़ बहुत, का करी अब। ठीक बा, जा। हाँ। ए भौजी, तुम कहाँ बाटेन? हाँ? शिवम। कान, कौन कमवा बा उनसे? अरे, तनी काम रहन है। कौन कमवा रहा, बतउबे? मैच खेले जाए के रहा। तू जब आवत है तब उनका मैच खेले बिना लिया ही जात है, वो काम करत बाटेन, जइहैं होइहैं ना। अरे, हमका कहे रहेन, कहेन जायत बताया। कब तोसे मिला रहेन जौन कहि देहेन? सबेरवा। अच्छा, बाटेन ना वो घरे। अबे तो खात क्या काम करता हाँ? हाँ, तो खेते में काम करे ग बाटेन, घरे में ना काम रहा। तू बहल लोन के ना घूमो, ना बहल्ला बनाए द्या। कौने खेतों में बाटेन? काहे का ना जइहैं ना ओए, जब कहा दे तो। तड़कत क्या आज? जा, चलावत जइहैं। अपने तो बर्बाद भइन बाटेन, उन्हों कह दें बर्बाद। कहाँ जात बाटू तू? नुकुरा चुआई के। चुप्पे से निकल जाई, नहीं बुढ़िया वहीं देखे तो। हे, रुका, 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 रुका। बूढ़ा नहीं के देखिन गई, का जानी कहाँ से लेके चोरा के निकरत। का वाला की जात यहाँ तू? हाँ? कुछो ना, अम्मा, गोहूँ पिसावे लेके जात रहे। गोहूँ हमरे मुँह बानी बोरिया पिसावा जाती, तनिक गोहूँ लेके जाती है ये। अरे, आटो खतम भरा हमके इतना। आज बाजार आना, बाजार लग बढ़ी है ना। तो का करे, साग भाजी ना तो है, बेटवा यहाँ कमा कमा हमार बेटवा डोल गया तो तू लेके जाती है झोरा से गोहूँ बेचे। सगवा भजिया ना लइहे खरीद के, सगवा भजिया चाही, आ चाही जन मिला गोहूँ मा बेचे जिन जा। हमार धोवा तो बनवा तो सब हो जाती है, आ तू लेके धोवा बनवा गोहूँ लेके जाती है बेचे। और गोहुआ ना रहन घर में, बखारी में धरा रहन, निकाले जाए तो जान न जातू तू। जान जाइत का, हम तोहार चलकिया नहीं जानता ही का? रहा दा, हम साग भाजी ना लाउब, उहे चलते हाँ, रोटी बना के धई देबा, बेटवन डोल जा हमार, तो तू गोहूँ लेके बढ़ा भागा बेचे। का करी, तो बेटवा एको रुपया देबे ना करतन कमाई के, त हम का करी? ना देइहे तोका, जब गोहूँ बेचत हिया तो ना देइहे। हाँ, रोज हम गोहूँ बेचते नहीं है, आजे लेके जात रहे, कान छोड़ा हटा। मिलिन गई। देखा तो लाई लाई भागत हिया, इतना इतना गोहूँ बेचत हिया ये। कानी के का, चलते ही फोन लगाओ तोरे नैहरे। लगाए दे जा, जोन करे खोए कैलू हूँ। हमार इतना जीव उबियाइ गया है कि उबियाइ के नहीं लाई लाई गोहूँ भागत यहाँ सब जनी। आ कहाँ गऊ? आखिर बतावा, लेके जात ही गोहूँ तो तोका देखे के ना रहे? अम्मा, का हम जानत रहे गेहूँ लेके जात बाटी ने? एकर मतलब तोहार दू जनी गुट एक्के रहत है। नाहीं अम्मा, हम घासे के रहे, हम ना जान पाए वो लेके ले अब गेहूँ। बेचवा डारा सब गोहूँ खाऊ। जानत हो, जौन सब जनी बैठ के खा दिया और चलते तोरा नैहरो फोन करे हम। अम्मा, माँ गलतिया का हो, जौन हमरे नैहरे तू फोन करे जात बाटू, का हम जानत रहे बेचे जात बाटे? बताओ तो इतना गोहूँ हमार बेच डारत है, तो का करब, का खियाऊ हम सबका? बेटवन नाहीं न सबके इहे अपने मन के भाया है। ए बूढ़ा, हमसे लड़ा ना ज्यादा, बता देत ही। लड़ा भैया, सब जनी तोहार सब जनी के राय है, तबे बिचत है ई गोहूँ हमार। हमका देख रू लई जा। हाँ, तू सिखाए हाँ। अच्छा, हाँ, वो बड़ी जेठ हईं तो हम उनका सिखाउब ना, हमरे कहे हम चलबे करी हैं। नाहीं सिखाए था ये है, तबे तो लइके भागी ही। ना देखा हम कतौ बैठी रही, हम देख गए, ले भागत यहाँ दुपहरिया मा। जब ता बेटो लाए के कमाए के पैसो तोका दे देत है, घर का खर्चवा कैसे चलाई हमका? कहाँ वो बेटवा हमार जब से ले आए हन का सब दिन तोका सब एको नवा देत हैं? तो हम सब तो ना देते, का करी अब? आखिर कहाँ लइ जात हैं वो पैसवा? अब हमका का पता कहाँ लइ जात बाटेन। दिमाग खराब है, बेचत जा। अरे राम रे, जीव उबिया गया है हमरे घरे से, बुढ़िया से। पता ना कहाँ आँख पारे रहत है, कुल इनका देखाता ही रहत है। लेकिन निकरे चुप्पे में कहे लाए लेब साग भाजी बेच के, ना 1 रुपया देक कहा ना कुछु। भाई अउते मान आगिउ लगावे लगिहैं। हे दीदी, कैसे बूढ़ा देख गई? पता नहीं, वो आउ कहतिया कोलिवा के लेके निकरत रहे, कान कहाँ से देख गई, बोलावत यहाँ, हे हियाँ आवा तनिक सुना तो। अब का हुआ, अब तो मान तुरंते उनसे सबसे बताइहैं हुए। वो बूढ़ा बहुत बाटिन, गुन के बाटिन। बाटी तो वहीं झगड़ा खूब लगवइहैं, उहे तो हमहू डेरात है, वहीं आज का होए? का होए फिर? ऐसना होए, बहिया दे नैहरे अपने सबका। का नैहरे बहिया दिहे, का हम अपना बिना जात रहे बेचे, का नहीं सब जने के लायक खवाई सब्जी उब्जी का हुआ? हाँ दीदी, अब का होए? इनका बुढ़िया से ना अलग होइ जाई तो सबसे बढ़िया होइ जाए। सही सही मा जीव उबिया गया बाटे। जना अकेले कइ धई लेती, उहे धोए के पचू करके धई देई हैं, तो उहे बतावत कि हमार धोवा बनवा गोहूँ लई जात यहाँ बेचे। अब पूरे गाँव में ना देखू कि चालीस फैले हवा एस। फैले तो हइये। रहा दा उनके बतावे से पहिले ना अपने सबे बताए दे हो, ठीक रहे। यार सारा कमवा तू ही करत है। अरे यार घरे में बाटे करइन के परे। करे के परे, चलबे ना मैचवा खेले? अरे यार मैच उच अब ना खेले जाब यार, टाइम हो गया भाई, ये सब करे के जानता अब घरे जाए के है। घरे जाए का यार, तू सब छोड़ा, अब चली यार खेले। ना, रहा दे, कल चली हुई। कल चले हो यार, अब तुहिन कहे रहा ना, अब तक हम चला गए खेले। अरे जाए दे। यार हमार बात माना कर यार, ये सब ना करा करा, तुहिन से सारा काम करावत जात ही। यार भैया घरे में अकेले है, सब करइन के परे भाई, अरे सब परदेसे में है। परदेस में उड़त हाँ सब जने, तो कहीं एक काम में फंसाई के। नाही यार, देखा तो उन्हें सबके घर चलती है। और बियाहवा कब करबे तू? अबे कौन उम्र है भाई यार? हाँ, बुढ़ाई जाता, उम्र ना भय है। अबे कहाँ बुढ़ात है यार? अरे तहां सबके बियाहवा जान के ना करावती हैं। नाही यार, ऐसे बात ना है जान। और का, उहे बात है, अबे बियाह करा दिए, तू ना काम करबे, ता मेहरारू आई गए। नाही यार, ऐसे बात ना है। अब देखा सुखी से आराम दिखात है, एक पे भाई मेहरारू हुए झंझट परे। देखा भैया रे आवत हैं तो लड़त रहत हैं। अब बियाह ना होती आराम से सुखी से खात है। आज हाँ, यो झगड़ा खाता तब पतरा जाता है। अब यार हमरे ऊपर अब का बताई। खात कम करत ज्यादा बाटे। अब भैया करन परे घर में अकेले ना। बियाह सियाह कइ लिया, तू अलग हो गया, आपे घर बसा लिया। सही तो बात करता है। मतलब ना जाबे मैच खेले? ना यार, ना जाबे यार। चला ठीक है, हम जाते ही। जाता, जा। फिर काल चले आ। ठीक है, ठीक है। सही कहा बाटू दीदी, इनके बूढ़ा से लगे फोन आउस पहले अपने लगे तो अउबे करत, फोनवा पहले बता दे हो। हाँ, और का जानती है? इनके देवरऊ बियाह उआह करावे ला, अबे ना, अगर बियाह करा दीन जाए ना, तो बूढ़ा और अपने मन को हो जाए। हाँ, वो ऐसे उनका माया आथिन ज्यादा, अपने सबका ना पूछतीन। और का, तब उनका पतोहू मिल जाए बनवा खवावे वाली। तो कौन गर्जी रहे, अपने सबका अलग कर देंगे और कोनो लाहे ना रह जाए। इनका बियाह उआह करे के ना बा जल्दी। हाँ, दूध दूध बेचत ही ना, सारा पैसवा रखे आइए बाटे, यहीं बिना बूढ़ा बहुत उड़तू बाटिन अपने मन का। नहीं, छोटके जने के देत ही, नहीं घरे के सारा हिसाब किताब रखत हैं, तू का जानबू, अबे कुछ दिन बियाह भवा, हम जानत ही सब। इनके बियाह कराना, इनके खातिर लड़की नहीं रहे हो। हाँ, कह दिन ई बहाना इसे मारत रहा जाए कि लड़की ना मिली। हाँ। आओ भौजी। ठीक है। खाना वाना बनावा? हाँ, खाना बना है। अच्छा भौजी, एक बात रहन तो सबसे। का बतावा? का ते भौजी, माँ सदिये कब करोगे? सदिया होबे करे का, हुआ उम्र बीती जात बे का? अब 20 साल के भी उम्र ना भे हमार। कम से कम 25 साल के होई जा लड़का के बियाह तबे होत है। या देखा, ये सबके पहले न होई जात है। हाँ, उनके घरे रोटी के देवइया दिक्कत होए तबे होई जात बा ना। तोरे घरे कौन रोटी के कोई दिक्कत बा? सही कहती है। चला हेरा जाए लड़की उड़की। ठीक है, जाते हैं। हाँ, ठीक। का दीदी, हाँ। ये सुनत ना रहन का, कतो से सुनत रहन का? हमहू के लागत है सुनत रहन, तबे बियाहवा के चर्चवा करता है। आजकल सही बात मनई कहत हैं, दीवालो कान होत है। और कंचित अगर बूढ़ा से बता दिए तो आपे सबका और गति हुए। हाँ। तब तो बूढ़ा तो सुरता दबा लिस कि बियाह करा तो करा, इस बाटिन बहुत जिद्दी बाटिन। वो कहा तई बतावा, झोला छोड़ के लेके चली हैं, वो बियाह बतइहे जरूर, देख लू, ये माई सबको बात छुपौते ना है अपने। ज्यादा जीव बिया जाए ना, खेत ओत सब लिखवाएन इनके पापा, पैसवा देन बदुआ में ना, विक्रांत के पापा तो देन है। हाँ, हाँ। देख कोई हिस्सा दू ना। लेकिन अब घरे में हम मिलन में हाथ कैसे हिस्सा पूरा ना दे। पहले से अपने नाम करवा ले हो। चला देखा जाए, जब फोन वोन करिया समझा जाए। चला कुछ बनवा उनवा, तनी खाना पीना खावा हुआ जाए। चला ठीक बा, बैठा तू, हम जाते बनाए आओ। चला ठीक। और भैया भले हैं का कह रहे? हाँ, बढ़िया है सब। और भौजी हरे? सब भले हैं। का हाल चाल है हियाँ के? अब हियाँ करी सब ठीक ठाक है। ये सब जनी जौना दू जनी गोहूँ बेचे आ निकरी रही ही। आज? हाँ, पकड़ पाए है। अच्छा। पकड़ पाए तो छोड़ के ले आए। तू काहे का? तो का करी, जो गोहूँ थोड़ थोड़ ले, वैसे बेच डारत ही हैं। ई सब गलत काम आटे। कहत हियाँ सब्जी ना, सब्जी अब धरा है फ्रिज में सब। तो मान ला कि तो कौनो सब्जी ना रही होए। मामा नमस्ते। और भैया ठीक है? हाँ ठीक, कब आया मामा? अरे हम तो भाई आए 1 घंटा भा। अच्छा। हाँ। अम्मा। हाँ। एक बात तोसे पूछे चाहते हैं। हाँ भैया, बतावा। कहा थी माँ, सदिया न होए का? काहे ना होए? ए अम्मा, भौजी और दुनो जनी कहा थी इनके, मतलब शादी न करवावा। शादी करवा, हम करबै शादी। ए दू जनी यहाँ बहुत हरामी पिचाले करत ही रहा थी बैठे बैठे घरे में। हाँ, वो दुनो जनी तीन तड़ाका करे हैं। नाहीं तो शादी करब। और उनका दू जनी पिचाल ऐसे करती रहा थी। पिचाल का कि तो सब्जी फाटा ना रखा तो यहाँ ला लाए, तो बेचारी कुछ काम तो करिहैं आपे। हाँ, आदत खराब होइ जाती है ना बेचे खोचे वाला। हाँ, तो देखा, अगर आ जइहें तो उन्हों को समझाउब हम, सब्जी फाटा, दाल चावल लाके रख दे ओकरा सब। तो ये सब एक बाजार करे, ससुर है, वो उनका पठवे। हाँ, तो इहो चाहिए, उन्हों को जाए चाहिए, आवे चाहिए ना। हाँ। दिमाग कमजोरी है इनका सब बस। कहा तही मामा? हाँ, बताओ। सदिया माँ तू कराए दे। अरे यार, बतावे के चाही ना तोका। बतावा का तोका, सबका खुदे समझे के, समझबे ना करते। अरे तो घरे वाले का बा, घरे वाले चाहे लड़की हेरे यार। अब का बताई मामा, कुछ समझ में ना आवत, हम अब शादी करे चाहते हैं। करे चाहता है? हाँ। यार, वैसे तो कल परसों आ रहे हैं, मतलब दू जने देखे ताके आ रहे हैं। हमका? मतलब पूछे आ रहे हैं। अच्छा, अच्छा। लड़कियों के विषय में। हाँ, हाँ। तो हम हारे ओरे ही। अच्छा। कि हम, मतलब हमरे पास एक लड़किया है, हम बतौबे। तो चला ठीक है, शादी कहा करवा दी है। हाँ, ठीक है, हम करा देते, ठीक रहा। चलो ठीक है, हो ये शादी पक्का है, जा। ठीक है, फिर मामा हम चली जाए, कुछ काम वाम कर जा, लेते। जा, हाँ, जा कर ले शादी फादी, तू बेफिक्र रहा। ठीक है, ठीक है। शादी होए तो है। ठीक मामा। जा। अच्छा बहनी, ये तो कहा था जो भाई की शादी करावे क्या? तो भैया शादी कराए दे। करा दीन जाए? शादी कराए दे, वो दू जनी चाहत ना शादी होए के। हाँ। हाँ। अरे तो रहा बात सब एक्के में रखे के चाही, मान ला सदिया तो होन चाही। हाँ तो सदिया हमका करे के बा, उनका सब का करे के है? बेटवा हमार है, हाँ। करे के हमका है। हाँ, वो तो सही है, चला रहा दे, मतलब एक जने आ रहे हैं हेरे सदिया खातिर ना, हाँ। तो हम हारे ओरे ही। अच्छा। ठीक है, चला, अब वहीं जाबे शाम की, कल बात करब उनसे। चला ठीक है भैया, कराए दे सदिया। ठीक है, ठीक है।